यार, जौन देखा घर में जौन कुछ हुआ बना डारा, जौन मन कहा। अब मम्मी जी ना, का करबू? अब 1 घंटा बैठ के उनका आसा लखबू, कुछ बना डारा। हमहू खाए वाली जाए, कुछ काम वाम करी, नहीं घाम होइ जाए, तो कहाँ से टहलबू तू हुए? उहे तो हमरे समझ में ना आवत है सैया जी कि काव बनाई, काव ना बनाई अपने मन से। अब मम्मी जी कुछ बता दे होती तो उहे बनाइत। अब हमरे समझ में ना आवत है ऐसा। चला ठीक है, परेशान ना हुआ, जात ही मम्मी से पूछ के आवत ही हम। अच्छा, जौन बनावे के हुई तो वही लागे बनाई खाना वाना। ठीक है सैया जी, जा पूछ के आवत है जल्दी से। तो सोचे रहन मोर बहिनिया कि हमें तो वैसे मिले भिखमंगा के घरे के पतुआ नीक न रहे, लेकिन मुला देखत या बहिनी, ई जौन हमार खपड़ैलवा घरा देखात बा मटिया वाला, ई तो लागत है पक्का होई गे। इतनी सुंदर संस्कारी सुशील पतोह पाई गई सरकारी सर्विस वाली, ऐसे हमार घरा पक्का होई जाए। हमरे घरे जौन है ईंट लाग जाए, छत पर जाए, लिंटर पर जाए। चला, हमें दहेज वाली ना चाही। हम तो कहत रहन, हमरे एक्के बेटा बा, बिना दहेज के बियाह ना करबे। मुला चला, कौनो बात नहीं, हमार बेटवा के खुशी जहाँ, वहीं हमारो खुशी। हमार पतोहिया हमें नीकिन बा, और का मतलब बा? चाहे दहेजवा इनके महतारी बाप देहे हुए, चाहे ना देहे हुए, हमें दहेजवा से ना मतलब। हमार पतोहिया 80,000 के महीना कमात है, ऐसे 5-6 महीना में बढ़िया पक्का घर बढ़िया लहराए देखियो। इसके रांधा परोसी देख देख बरबरि जइहैं। ऐसे ना देखा देख जाता है भतार काटिन से, और ना देखा देख जाए। लेकिन जाई आज अपने देवराना जेठाना हन से सबसे बताए दी कि हमरे पतोहू के हाथे का आज पहली रसोई है, हमरे पतोहू के हाथे के चला बनावा खाए लिया सबही। नहीं तो ये कहिए पतोहिया लाई आई घर में अपने बनवा के खाए ली, केहू जानी पूछबे ना आई भाई। बहिनी देवराना जेठाना यह उताना उताना मारा थी, है नहीं तो। हे यार, सुनती यहाँ, तू यहीं रहा, हम जात ही जल्दी से पूछ के अम्मा से, वही लागे आवत ही आए। ए सैया जी, तू जा, तब तक हम चलते ही चूल्हा उल्हा जलाउब, तब तक जाए अम्मी से जल्दी से पूछ के आवा, तो वही लागे जौन बनावे के हुए तो बनाई हम चली। अरे नाही बेटवा, तू पूछे ना जाए भैया, हम खुदे आई गए ही, हम दुल्हन का सब कुछ बताए देबे, आ जाते चला जाते खेतवा तू। बाबू अकेले खदहिया खियापत है, आ जाते बेटवा खेपुआ लेते खदहिया। एक जने भर देता, एक जने उठा के लइया ले जल्दी बहा देते, जल्दी हो जाता भाई जुड़ बाय। नहीं तब बड़ा जोर से भिनौखा से घाम निसरिया, तो काम वाम एक कसैरी आए ना बेटवा। हम दुल्हन के बता दियब का का बनाउब बा। आज उनके पहली रसोई है, आज उनका जौन है कुछ मीठा मीठा खाना में बनाउब बा, कुछ मीठ खाना कि जौन जिंदगी में मिठास बना रहा परिवार में, कबो उ ना आवे जौन है लड़ाई झगड़ा ना हुए, कबो खुटकी खुटका ना हुए जौन है। यही ताई आज कुछ नीक चीज बनावे दुल्हन मीठ मीठ कि हमरे सबई खा ली, दिल खुश हो जाए, जेका खवाई वो खुश हो जाए, तारीफ करे दुल्हन के। ठीक है मम्मी जी, तू इनका बता दिया खाना वाना बना, हम जाता ही पापा के साथे खदहिया जाई खेपुआ ली, नहीं तो पापा अकेले खेपत खेपत जइहें थकी। का बता दे जल्दी जल्दी खाना वाना बना डारा जौन कुछ बनाउक बा। हमसे कब से पूछत हियाँ काव बनाई, त हम कहेन जाते मम्मी से पूछ के आवत ही, तो वही लागे बताई। ओतरे पर तू आइन गयू। बेटवा, हम आए काहे न जाई, हम ना जानत ही। अबहीं नई नोसर हमार पतोह आई बा नए नए घरे में, त अबहीं का जाने कि हम का कहाँ धरे ही, का कहाँ उठाए ही, कैसे का। अबहीं हमरे घरे का रहन सहन थोड़ा जानत हियाँ दुलहिन। अब धीरे धीरे रहत रहत जाने लगिहें सब कुछ, तो वही लागे सब आपन अपने मन से करे लगिहें। अबहीं नई नई बाटी, कुछ दिन तो हमें बतवाइन के परे बेटवा इनका। रास्ता पैड़ा बताए थोड़ा चलिहें आगे आगे। अब आगे आगे हम बतौबे तबे पाछे पाछे चलिहें। अब अहिने से आगे आगे चले लगिहें तो फिर कहाँ चले? चला ठीक बा मम्मी जी, हम जात ही, हैं? बेटवा तू जा। तो मम्मी जी का बनाई आज, का खात जाबू सबई खाना मा? बिटिया, हमरे खिया के रीति रिवाज कुछ दूसरे बाय। आज तहार पहली रसोई हुए, तो आज हमरे खिया के रिवाज जौन बा ना, पतोह आज पूरे परिवार का आज हमरे तोका बना के खवावे के परे अपने हाथे से खाना परोस के। हमरे देउराना बाटी, जेठाना बाटी, सास ननद बाटी, हमरे दियवर जेठौत हैं, सबका आज तुहें बनाए के खवावे के परे। जानती है दुलहिन? मम्मी, तू निश्चिंत रहा, वसे तू अकर बेफिकर रहा, तू टेंशन ना लिया। चाहे जय मनई खाना हुए, हम सबका बना के खवाए देबे। लेकिन बस इतना बता दिया मम्मी कि काव बनाई, कवन चीज बनाई, सामान दे दिया, हम सब कुछ बनाए देबे। जेका जेका खवावे के होए, सबका बलाए लावा, हम सबका बनाए के खवाए देबे। कहा बच्ची, तो हम निश्चिंत है दुलहिन, तू जौन है चला बना डारा, खीर बना लिया, पूड़ी बना लिया, आ सब्जी बना लिया। आज जौन है तोरे हाथे सबई खीर, पूड़ी, सब्जी ये सबई खाए। अब बढ़िया नीक के बनाए हुआ है कि जौने मनई खाए सब जने, तो जौन है बखाने। अब खाना खइहैं, नीक बनउबू खवउबू, तो वही लागे तुहें कब चीन्ह डइहैं सबई। जे जे खाए सब फ्री में थोड़ा आज पहिल दिन तोरे हाथे खाना खइहैं सबई। चीन्ह पउबू, बनाए खवउबू तो। अपने बड़कऊ का थरिया खींच लिहू आज। आ दुलहिन, तहार बड़कऊ कबर उठावे चलिहैं, वैसे थरिया खींच लियो। कह दू भैया दिया कुछ पहिले, जौन खाना के खवाई तो वही लागे थरिया आगे करबै। अच्छा, आ सबही दे जौन है नियगा चारा कुछ ना कुछ। जीजी आए खाना खाए, बढ़िया नीक के बनायू। आ दुलहिन। ठीक है मम्मी जी, हम बढ़िया से खाना बनउबे, तू परेशान ना हुआ, तू चिंता ना करा, तू एकदम बेफिकर रहा रसोई से। जा सबका जेका जेका खवावे खूब ओका ओका कहे आवा, नहीं पहिले कहबू ना तो कहाँ से मनई सबई अइहैं खाए। पहिले न अपने अपने घरे खा ले, कहाँ तोहरे घरे खइहैं, जानती है मम्मी जी। ठीक है बिटिया, हम जात ही फिर। तू बनावा चला खीर पूड़ी, वहीं दलानी में धरा बा चाउर खीर बनावे के ताई। आ काजू बादाम किशमिश सब इलायची उलायची हुआँ धरी बा, अलमारी पे लइ लिहू। दूध धरा बा अलमारी पे गैस के लगे, चीनी धरी बाटे, सब कुछ वही पे धरा बा। आ लइ चला बनावा, आ सब्जी बनाए डारू जौन है ओके छोला वाला के। छोला पूड़ी रहे, सबई खाए लेइहैं बढ़िया से। अच्छा दुलहिन? ठीक है मम्मी जी, हम सब कुछ बनावे चलत ही, आ जा तू सबका बलाई लावा। अच्छा ठीक है फिर बच्ची, हम जात ही, आ तू चला ध्यान से दिमाग से बनावा सब कुछ। हमार बूढ़ा गई चली गई, अब चली बनाए डारी नीक नीक जवन जवन कह के गए बाटी, खीर पूड़ी सब्जी सब कुछ बनाए डारी नीक के बढ़िया से, जौने सबही आवे खाए के एकदम हाथ चाटे। बड़ा सुंदर खाना आज बनाउब, है नाही तो। केहू है? अरे वो दखिनहा, दखिनहा। का आवाज जी आवत ही, रुकी रहा। बहिनी तनिका घरा में से बहरवा त निकर, तू कहाँ बाटू हो? अरे बड़की जिज्जी आवत ही, आही, आही, रुकी रहा। आवाज जिज्जी, काहे ता गोहरावत यहाँ? बहिनी कामेन की ता गोहरावत ही हो, फालतू कहाँ केकरे लगे हम आई जाई थे, जनती नहीं यहाँ। कौनो काम लागे तबे तब आउब तोरे सबके लगे। बताऊ बड़की जिज्जी, का आए? कौन काम है रे, ओकर नौनो त लेबू? ए बहिनी दखिनहा, इहे कहत ही ना कि हमार पतोहिया आज ओकर पहिल रसोई हुए, तो खाना वाना बनावत है नीक निउर। आ चल तू सबई खाए ले, तू आज हमरे पतोहिया के हाथे बनावा खाना वाना। रोज तो अपन हाथे बनावा खाबू, लेकिन आज हमरे पतोहिया के हाथे चला बनावा खाए लिया। नहीं तो ये कहू पतोहिया लाए के बड़की जिज्जी घर में बैठा ली, अपने कुल घरे बनावत खात बाटी। ये मनई के अक्का आखर पूछबै नाई भई। तो यही से बहिनी, चला सबके, सबही आज जुम्मा पतोहिया बनावे, सबही खा हमरे घरे। अपने घरे ना बनावत खा जायु, अच्छा? तरकी जौना सैगर ले खा। नहीं तो जाबू एक एक पूड़ी फूल सूंघ के चली होबू। का कहतिया बड़की जिज्जी? तोरे पतोहिया के हाथ चली आज बनावा खाए आई, तब तो हम चलबे करबे। ठीक है बड़की जिज्जी, चला बनवावा, का का बनवावत है अपने पतोहिया से। नीक नीक चला बनवावा, बनवावा। अब आवत ही। नहीं, अपने मन से हम जौन बताए, तौन हमार पतोहिया बनावत है, जौन खाए खोए, तौन को बताए दिया। और हम तो खीर कह देन बनाओ के पूरी सब्जी। अब का करे बेचारी अकेले का, का करे? ऐसे हम कहन भाई जौन सुतारे मने है सब बना लिया, का करबू? बड़की जिज्जी, अरे नाई नु असर यहाँ यही बहाने कम से कम परख त लिया तू का का सहूर बा बनावे का। बरा बनावा लिया तू, सहिंदा बनवा लिया तू, फरा गुलियाला, रिकवा चुकोच कढ़वा लिया तू, दाल एक आध कि 2 किलो, 2-4 किलो भेवा दिया तू। अब बढ़िया करियरे ठिकुआ के बनवाऊ तू आज अपनी पतोहिया से, आ सबही घर भर मिलके खावा जाते। का जो ना वही टुआ टुआ तुहू का जानी का खीर बनवावती हैं। वो खीर अब बना बना कतना भरे गेदहरा बना दिए 2 साल के। ओमा कौन गुण पढ़े के रहत है? ए मोर बहिनी, यस कुछ कर तू ना, चल तू हम सब कुछ भिए दियत, अब बनाऊ तू लपटी आई की। का हमार पतोहिया अकेले कौनो हुआटे बहिनी, अकेले महाबली बनाए के सब जनी खवाए दे। अब आज ई कौनो बात ही ना है, अब पतोहिया के हाथे के बनावा तू सबका कहत है खाए का, तो जौन बनाए हमार पतोहिया चला वहाँ खाई लिया, और नहीं तो बहुत तो सबके मन कहत बा, फरा गुलियाला, रिकवा, कढ़ी, सहिंदा, बरा, ई सब खाए के बाद चला बनवावा साथी पतोहू के, जानियो। अगर तू बहिनी के चले दोपहर में हरजा करे, इनके बारा पाना के ताई, चार ठौरे के ताई, सहिंदा डुबकौरी और फुलौरी के ताई। जवन बनाए दे तवन खाई लेबे, हैं, नहीं तो फूका पड़े जाए। चली सारी दुपहरिया मारी गर्मी में, तो वही लागे पाई चार ठौर फुलौरी और पकौड़ी खाए का। पेट सेट छोड़ दिए, काहम न होई। सोचन मिल जाए बना बनावा तो खाई लेबे, मुला बना बनावा का चली बनवाई तो पाई, ऐसे अच्छा रहा दे, चाहे मिले चाहे नवई मिले, है नहीं तो। का बहिनी ललका का कहती है? चली फिर दलिया भिया दिया उबू, नहा वहा लिया आवा, चला बनवा लिया। आई हाँ, हमार पतोहिया बनौती नहीं है, लेकिन सथवा लाग रहबू, तो वहू किंचा जीवान होई जे नहीं, अकेले बेचारी का करे, उ अगताई जाए, जानती है, हाँ, हमार दुल्हनिया। यही से कहत ही गोइया नहीं के, अब फिर एक जने के होत, एक जने का, अब सबका पूरे परिवार का नेवती ता है, सब ही अपन एक दाई हमारे पतोह के हाथे के बनावा खाए लिए। क्या बड़की जीजी, हम कुछु कहत वहत ना ना। जा जवन तोहार पतोहिया बनाए दे, जवन सबही खाए उहे हमहू खाए लेबे। जानती है बड़की जीजी, अब क्या चले फिर अब गर्मी में मारे गरम के लागत है। हटाओ तुहू, हम तो वैसे हंसौआ करत ही। जानी बड़की जीजी, चला जवन बनोबू तवन सबही खाए उहे हमहू खाए लेबे। हाँ नाही तो गर्मी में के चले परेशान हुए। देखियो बहिनी हरा, बनावे के नाव से कहत यहाँ के चले बनावे, जौन बने वह, जौन दुल्हनिया बनाए उहे हमहू खबै खाए लेबै। देखियो कार करे ताई इतना जीव डरात है, बनावे ताई, बना बनावा पाई जाए तो पियले जानत है, भातार काटा नहीं तो, है नहीं तो। चले अपने पतोहू से हम सारी दुपहरिया बताओ पूड़ी सोहारी छंदाई। चलता ही खीर पूड़ी सब्जी फटाफट बनवा लिए अब सासो पतोह मिलके और जल्दी से वही खाए पी के छुट्टी करबे गर्मी में, है नहीं तो। अच्छा तो फिर चला ठीक है बहिनी, दखिना हो, अब चली आवा नहा धो सबही खाए पी लिया, न जौन है बनबू तो जौन बनाबा जानू, फिर कहियो अपन बना रहे सबही खा लियो भाई। ठीक है बड़की जीजी, फिर जा तू, चल हम नहाए वहाए के आवत ही, मैंने पतोह कह दिया परसे रहे खाना। बहिनी चली हम जाई देखी घरा का होत है, नहीं तो हमार दुल्हनिया अकेले जुटी हुई, कुछ हेरे हारे पौबो न करे। अब मैं अनारी घरे आई बा बेचारी। नहीं, नहीं, जा बड़की जीजी, जा तू चली जा, हम अब आवत ही, अब आयु ना बलावे, हैं? देखत यहाँ बहिनी हरा, नोखे पतोह का पाए हैं, मारे इनके साने ना बुतात हैं। ए, नहीं तो भवानी पर जाए बहिनी, चाही कुछ बनवावे, चाही ना बनवावे, जवन सूख रूख बने, वो जवन सबही खाए, वो हमहू जाते खाए लेबे। है नहीं तो। खा, खा, ये चटकीला बहिनी, खा, तू खा, दखिना बहिनी, तू खा, आ गुठला बच्ची, तू खाए लिया। जल्दी जल्दी सब जनी खाए लिया, कि जने मन से धोए खाए आवे। हाँ भौजी, खात तो है, ये चलते ही खाए, जल्दी से खा ली कि जने भैया हरे आवे खाए, वो खान तो होबे करी है, और का। लेकिन माने के परे बड़की जिज्जी, तहार पतुआ बड़ा सुंदर खीर पूड़ी सब्जी बनाई बा, बहुत सुंदर लागती है खाए में। अरे बहिनी चटकीला, हमार पतुआ देखाइन में लाखों में एक ही है, तो काहे न बनावे हमार पतोहिया खीर पूड़ी सब्जी बढ़िया से, बतावा। अरे बड़की जिज्जी, काहे नहीं, सर्वगुण संपन्न है तहार पतुआ भाई। तहार पतुआ तो नीक हइये बा, सुंदर है, संस्कारी बा, दिमागी बा, सब काहे हम तहार पतुआ है एक नंबरी बा। अरे छोटकी भौजी, तू ना जनतू, हमार बड़की भौजी नंबर मार देही बाटी, अबकी नंबर पतोहू के आगे। बढ़िया पतोह पाई गई, भले दान दहेज ना लइके आई पतोहिया, लेकिन रुपया तो लइन के आई बा ढेर ले। अब हर महीना पतोहिया कमाए कमाए दे हमारी भौजी का। आए भौजी ना। ए मम्मी जी, चाची, आप सबही जौन कुछ लियत होई बतावत जाऊ, सबका दई देबे। पूड़ी उड़ी और चाहत हुए, सब्जी उब्जी, खीर उर। हाँ हो चटकीला बहिनी, लइ लिया जौन मन का है। दखिनहा तुहू लइ लियो जौन खात हुए हो। आ गुठला बच्ची तुहू, शरमायो न, सब जनी खा लिया पेट भर के। अरे बहिनी, इहे तना लागत है ना खाए पउबे, अघाई गएन। तो कहती है, "वो लइ लियो, ऐसे ढेर ढेर परस दे रहे गइया नहीं के, अब लिया बुआ बना, अब इतना खाए ली बस।" बड़की जीजी, हमहू न लिए, अपने दुलहिन बताए दिया, ज्यादा बस कुछ अब। या खीर ऊर चाहिए, का दाई ली, और लिए अपना कुछ। परेशान ना हुआ बच्ची, केहू कुछ लेइहे वइहे ना, जानती है?